अच्छा, ये बताओ, दुइ नवा कितना होता है? 28 गुरुजी। बहुत सही। ए गुरुजी, गलत पढ़त हा, दुन्नो 18 होता, 28 ना है। अरे, पहले ही 70 बतावत रहा, इतना मारत मारत कम से कम एक 28 तक लाए, कुछ दिन में 18 आई है। कहा तो इनका छोड़ दे, मारू जिन, बता दे सही। अरे, लागत है, बताओ जी, हम दिमाग जिन खराब करू हमार। पहले कॉलर छोड़। गुरुजी, कॉलर छोड़ पहले। बटन तोड़ के ठिकाए ना। पता ना, हमका लागत बटन लगवावत है। हमका पढ़ावे दे हो। ये का करे खड़ा है तुझसे? ए बे, झाँक बे, का होता है? कि हम ना झाँकब। हमका जाए दे, कहते। अब गलती ना कर दोबारा। तनी झाँक ले। जाए दे, हाँ। अरे फाँके क्या? झाँके कहत ही, फाँके ना कहत ही। आँख जिन देखाओ हमका यार। अरे जौन का बा पेपर में किए, झाँके रहे गुरुजी। पीठ लाल कर दे रहे ना, हम ना झाँकब, तू ही झाँक। तनी धीरे मार रे, लागत है बहुत तेज। ये बताओ, तै झाँकत रहे का अंदर? जी गुरुजी। काहे बरे? देखत रहे का होत रहा नहीं। कबड्डी होत रहा, खेलबे? ना, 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 ना गुरुजी। हर शनिवार मेहरारू साथे हम कबड्डी खेली थी। लागत बाटे। एका झरिया ले। रात अब पढ़ लेब तो। ऐसा मुँह पे हमरे मारे रही ना, जे हार गया कबड्डी में तो हम हार गए, तो हमरे मुँह पे सफेद सफेद लगा जात रही। अच्छा। आज तो आज सब एक टॉपिक है विवाह। आज तो उसे विवाह के बारे में हम कुछ समझाउब, ठीक है? जी गुरुजी। अब जैसे तोहका सब एक सरकारी नौकरी पावे के, अपने जिंदगी में सक्सेस होए के है, जी। तो शादी विवाह भैया कबो जिन करे। का भरे का गुरुजी? अबे भरे के ना, काजी शादी बियाह कबो जिन करे। का कहत हवे बे? शादी बियाह जिन करे। अरे हम कहते अगर तोहका जिंदगी में सक्सेस होए के, मेहरारू के लुगा धोया, बर्तन धोया, मेहरारू घुमावे ले जाइए। ठीक है गुरु, ठीक है। सुन ले ना? हाँ, हाँ। बहिरे तो है, जिंदगी पार है। एक बात और कान खोल के सुन ले, जैसे हर कामयाबी पीछे एक औरत का हाथ होत है, जी गुरुजी। वैसे बर्बादी पीछे औरत का हाथ होत है। का साथ होत केहू दे क्या का? हाँ, हाँ, हाँ। हमार कहे मतलब सातों जन्म मेहरारू के साथ देहा। ठीक है गुरुजी, छोड़बे नहीं करब हम। हाँ, बस ठीक है, इहे हम पढ़ावत है। ठीक है। सुनत है ना? जी। और जैसे घरे वाले मजबूर करत हा शादी करे बरे, जी। तो शादी बियाह कइ लिहा, मेहरारू खुश रखे के है तो एक काम करे। का हो? उनका दूसरे तीसरे घुमावे लिया जाया, शॉपिंग कराया, ब्यूटी पार्लर लिया जाया, तब एकदम खुश रहिहैं। ए गुरुजी। हाँ? ये तो पहुड़ा, हाँ? अरे पहुड़ा, इनका फीस जमा है यार। का कहत? अरे इनका फीस जमा है। अरे तो फीस जमा का पहुड़ के पढ़िए का? अरे ठीक है, फीस जमा। कहो, तू दोनों जने मोबाइल काहे चलावत है? का? मोबाइल काहे चलावत है? गुरुजी, टाइम ना पास होत रहा। मतलब, ये पढ़े टाइम काहे ना पास होता है हो? नहीं गुरुजी, उबियाई लाग गया हम ना। उबियाई लागत का करे, हियाँ उठा घरे बैठे फिर ना। का ऐठे क्या गुरुजी? ऐठे ना रे, घरे बैठे, पढ़े ना, तू सब बतावत है, मोबाइल चलावत है। सब कंप्लीट है। सब कंप्लीट है? हाँ, सब कंप्लीट है। पूछी सवाल फिर? पूछ ले गुरुजी, एकदम याद है सब। चल ठीक है, बताओ। मान ले हम साइकिल लेके जात ही। हाँ। बहुत तेज पंडिल मारते, बहुत तेज भगाई साइकिल, बहुत तेज भगाए ही। हमरे ऊपर से एक जहाज गुजर गया। बताओ का स्पीड कितना है? बताओ। ये पढ़े है? ए गुरुजी, ई छते के ऊंचाई नापे चाहे का? अरे 10 फीट पे लेंटर है। छते के ऊंचाई ना नापे के, पहले तू शांत रह। तोसे तो बोले बेकार है। चला हेमू ध्यान दे। ये बताओ, संविधान के लिखे है? गुरुजी, आपै लिखे हैं। अरे, एकदम पागल है का? मतलब, संविधान हम लिखे हैं? अरे गुरुजी, वो तो बोर्डो पे ना लिखे ना आप भाई। अरे बे, हम बोर्डे पे लिखे ही ना। का कहा था गुरुजी? संविधान के लिखे है? और डॉक्टर भीमराव अंबेडकर। सुने? वो तो जानत रहे गुरुजी। जान रहे तो का हमका बताओ था, हम लिखे यही? यहाँ है ब्लैक बोर्ड बतावे। गुरुजी, हमरे खरबोटत हाँ। ई का खरबोटत है? निभोटत है। मतलब, ये चनक साग जमा का निभोटत है? हैं? ओका चुटकी बोले, चुटकी काटत है। हाँ सर जी, भाई हमरे काट ले चुटकी। कहो, तू ये करता है ये? ना गुरुजी, हम कुछ ना करे ही। मतलब, फीस जमा करे का मतलब है, जे कुछ भी करत रहबे? हैं? हम ना, झूठे नहीं फंसावत नहीं हमका। अच्छा, ये बताओ, दुई नवा कितना होता है? 28 गुरुजी। बहुत सही। ए गुरुजी, गलत पढ़ा था, दोनों 18 होता, 28 ना है। अरे, पहले ही 70 बतावत रहा, इतना मारत मारत कम से कम एक 28 तक लाए, कुछ दिन में 18 आइए। ए भैया, इतना बताओ, एक पेड़ पे चार कबूतर हैं, अब एक कबूतर के हम गोली से मार दें तो पेड़ पे कै कबूतर बचेन? गुरुजी, तीन ठी। एकदम पागल का, इहे पढ़त है। अबे, जब हम गोली से मारिन देब तो आवाज सुन के सब ना उड़ जाए। उड़ के कबूतर। अरे तो यार, गोलियां मारे तो नीचे ना गिरा। कबूतरवा गोलियां ना मारे, हवा मारे रहन गोलियां। अच्छा। अच्छा, ये बताओ, भारत में सबसे ज्यादा बारिश कहाँ होती है? गुरुजी, अपने अंतु में कल एक लारा हचक के बरसी बा। अबे, हम अंतु की बात करते हैं, हैं? इसे पढ़े है तू? सबसे ज्यादा बारिश कहाँ हो, बताओ? गुरुजी, ना पता। तै बताओ। गुरुजी, हम मुँह पे निकरत ना बा। अरे, तो के निकारे हैं? के निकारे होता? भुखाई गेन का गुरुजी? चुप, भुखान नहीं है। तू बतावा, भारत में सबसे ज्यादा बारिश कहाँ होती? सर जी, मेघालय में। बहुत सही, पढ़े में तेज ही है। तू सब ये गोबर कढ़बे बस, कुछ कह ना पउबे। गुरुजी, टाइम से फीसिया जमा करी थे। हाँ, उसे जमा करबे करबे, ना करे पउबे ना, इहूँ से भगाए उठबे। वह महतारी बाप भेजे यहाँ पढ़े बरे, यहाँ आया पढ़े, तुम सब टाइम पास करता है, पढ़े लिखे के नहीं। जहाँ दमा बेटोगा है पढ़े, पढ़ता है स्कूल में, ई ना जानता ये लफंगाई करत है। गुरुजी, स्कूल ना, कोचिंग आई। अरे हो ये कोचिंग स्कूल, मारे में अपने माता बाप पैसा तू बर्बाद कर दोगे। मैडम जी, ए मैडम जी। चुप, मैडम जी क्या बोला है? गुरुजी, पानी पियब एक गिलास। पानी पिए क्या, छुट्टी हो जाए रास्ता पे, समझे? ना, ये फ्रिज वाला मिल जाए ना। ना है, पानी ना मिले। सर जी। हाँ, बोलो। एक दिन की छुट्टी दे दे। चलो ठीक है जी, ना एक दिन। सर जी, एक दिन का और दे दे। अब का एक दिन और? शादी पड़ा है। चला ठीक है जी, ना दुइ दिन। सर जी, एक दिन का और दे दे, मेहंदी लगावे के है। चला ठीक है, तीन दिन जी ना बस। सर जी, एक दिन का और। का काम है? अब हल्दी लगावे के है। अरे, तो हम कहा एकदम से हम कोचिंग ही ना बंद कर दी, जाके नेवते करा तू। हाँ? पढ़ा लिखे नहीं। एक दिन के दिन, दो दिन, दो दिन के दिन, तीन दिन, तीन दिन, चार दिन, अब जिनका कब होई है? सर जी, बस एक दिन का और दे दो। मतलब एक दिन और पाँच दिन का है? हाँ सर जी, ओकरे बाद आराम ना करब। जा आराम करा। हमारे सिमरन? हाँ सर जी। ये बताओ, दुई में से दुई घटाए पर कितना बचे? सर जी, पाँच। पागल, ये पाँच कैसे बचे? मान ले तोरे पास दुई रोटी है, तू दुई रोटी खाए लेहू तो का बचे? सर जी, सब्जी। बहुत सही पढ़ाई पढ़ती है तू। नेवता घूम घूम करा, और उहे तोका सब पता है बस। दुई में से दुई के जीरो बचे। नमस्ते गुरुजी। नमस्ते। का गुरुजी, का हमरे भाई गलत सवाल बतावत है? अरे का उनका हम गलत बताए? ई बताओ गुरुजी। हाँ? जब लाल किला दिल्ली में है तो बम्बई में काहे पढ़ावत है हमरे भाई के? एक बात बताई? हाँ। जब फीस जमा ना करिए ना, तब तक लाल किला मुंबई में रह जाए। ठीक है, फिर जान तो बिहान हम फीस जमा करब, बिहान ओका दिल्ली में लाए जा। हाँ, बिहान आइए, फीस टाइम से जमा ना करबे। अरे तो पढ़ावा करा सही से ना यार, दो चार दिन लेट होई तो करबे तू, जानता उल्टा सीधा पढ़ाओगे। मतलब उल्टा सीधा बताए, पढ़ाए भागत चला आया, अब फीस जमा करे रहा तो भागत ना चला आउते, लेट होता चली जमा कर दी। अरे तो यार जब ना रहा, जब हम जानते इकट्ठा दे देबे। हाँ, इकट्ठा दे, थोड़ थोड़ दे ना, तो इकट्ठा दे देबे। हमहू खर्चा रात मेहरारू है घरे में। चला ठीक है, बिहान दे दे। चला। लेकिन सही से पढ़ाया। हाँ, सही से पढ़ाओ। गुरुजी खर्चे करे यहाँ देखा था, बतावत है चेहरवा मेहरारू। एक काम करा, तहार से छुट्टी है, कल आवत जाए अब। ठीक है गुरुजी, चलते ही। अब एक बात और, इस तरह घरे में झांका जिन करे, बताए देते हैं। ठीक है गुरुजी। ए बहिरा, चल छुट्टी होइ गए। ए, छुट्टी होइ गए।